जब दिल न लगे दिलदार। देखा त दहिजरा नाती यही मुसवन के यही में हमरे चौरवा में हागइ के मिला रहा, मार बड्डे बड्डे लेड़ी हाग देहे हैं। कहो। हाँ। कहाँ घूमत हा तू? कहूँ नहीं, गए रहे गाँव में, गुल्ली डंडा खेलत रहे। गुल्ली डंडा, ई तू लड़का लगा हा गुल्ली डंडा खेले गया रहा, और काम धंधा नहीं बाटे, गुरुआ के चारा फारा डाले के। अरे काहे मार चिल्लात है यार, खाली रह चला गए हैं। हाँ, चिल्लाई नहीं, ऐसे अकेले का। अच्छा, चल, चल छोड़ दे, पैसा दे दे, जाते दीदी के खिचड़ी पहुँचावे। काहे पैसा दे दे हम? पैसा जौन बक्सवा में रखे हैं, वो कहूँ। बक्सा में रखा बा, त ई खातिर रखा बा का? ई बतावा। हाँ। हर साल के ठीका तू ही ले आका पहुँचावे के। अरे तो बहिनी यार पहुँचाए जाए, पर हम बड़ा भाई यही के। बड़ा भाई नहीं कहते, छोटुआ पहुँचावे जा अपन। अरे दे, लड़ाई हम ना साहब, कर। हमारे पास पैसा नहीं बा, जा अपन जहाँ से पूजे तू अपन ले जा, हमारे पास पैसा नहीं बा, जा अपन मांगता ही। तू ही हर चक्कर ठीका ले आका। और का? और का, और का करत है यही? सब उन्हीं माई, अरे बैठी हैं चूल्हा में, काम न करी, हम पैसा दे, न देबो, अब जा। जौन कुछ लई लई आए तो पहले तू ही छोड़ा के लई लेबू, हाँ? ओके ही देबो न करबू। हरजइया का लइके आवत है, ननदिया। और खिचड़ी उचड़ी न जाए होए, हर चक्कर ठीका नहीं, चला न देबो कुछ, जा। खाई खाई रख दे, हमरे माथे बाटे। ये मांगे धुआ तेल मांगे। नहीं। पीछे। दई दे लास्ट बार, तोसे अब एके बाद ना मांगब, गोड़े गिना थई। चाहे जितना तेल लगाओ ना देबो। यार, जातिया मइयवा, मांग ला। मांग ला, जितना लेके होई पैसा। का दीदी, काहे मार बिगड़ी हो? अरे, पैसा दे दे, का जात है खिचड़ी पहुंचावे। बड़ी हो, तू ना छोड़ जाबू का? हम बड़ी आई, काहे दे दे, हर चक्कर हमइन देब, हमइन ठीका ले है का? कुल तो पैसा खेते बाड़ी तू ही रखा तू। हाँ, खेते बाड़ी के, हरजइया वो अपन अलगौजी कराए हो नाही। देखा, हरजइया, हरजइया ना कहू दीदी, बता दे पहले हम। हम तब नहीं जाए, पहुंचे जाए ना पहुंचे, हम 1 रुपया ना देब। हम ना देबे 1 रुपया। हमार मेहनत के कमाई है। अरे जो इनके बाढ़ा होई अपन दे। कुल खेते के पैसा अपना बचा रख ले, दोनों जने बतावा देन कि हम पहुंचाओ। ए, का देखा रान कटवा, कौन खेते के पैसा हम लइए है? काहे जाओ तू धान गोहूं बिकात के लइए थे? हम ले। और के लइए थे? शुरू हो गया तुम्हारी कजिया। कहाँ से शुरू हो जाई? का हो भैया? जंगल एक तहिया रे। का है भाभी, का है? जा पहुँचाओ खिचड़ी तू। जाबे ना का तू? ए ना जाही, तू ए ना ही जाही, बड़का वो हमें पास समय नहीं, बड़का पानी रखा है भाई, देखा, उका, गाड़, गाड़, अब भाई तो पैसा मांगा थी, देता ही नहीं बा। का पैसा दे दो भाभी? काहे देई पैसा? हर चक्कर ठीका ले आई का? अरे ठीका नहीं ले, दे दा। समझो ना, जैसे हमारे पास तनिक तबाही में भैया, चार, मार दे, बताओ चार टुकड़ी रखे है, दहिया न ते होई त आँखी चढ़ा बात है। चार टुकड़ी फालतू बात न करत, चार टुकड़ी से आठ टुकड़ी रखे है। जब बताई दी हमारे भैया ने जाना दे भैया, ऐसे पैसा हमारे पास है नहीं, जानता बता रहे हैं। हाँ, तो बात कहाँ दे दी बताओ, अच्छा तू। अब रखे वो है मामा हमारे पास लड़ाई करे आती ने। हमारे पास पैसा नहीं बा भैया। ये बता तुम्हें मेहरारू देखे एकदम जरिया सौ का। ए छोटुआ, हाँ। तोसे तो हम बात करत करत थक जाई थे। नहीं तो हमसे देखा फालतू बात ना कर, मैं फालतू बात तू हमेशा लड़ाया, तुमका बहुत खराब लगा देखा अभी। अब तू बड़ी हो ना, तो बताए तो दूसर को तो बहुत मार देत हम। हमें सुनावा दे ना। हाँ। नहीं तो ऐसा नहीं तो कहने बोलते थे, को बसंती उड़ा बात है। का बोली? ए, अरे तेरे बात ना पैसा करूँ। एक रत्ती ना मिले। अरे तेरे बात ना करूँ, बताए पहले। ये सही नहीं जा। अब ये लात मार के सब आए के लात, लात किसे मार दूँ? मार, मार सब मार, एक साबर घुसे तो तार में तार अंदर। का खाना समझाए है इनका। साबर एक एक सामने साबर से मारे बाबू भाई होते न तहाँ पे कजिया सामने सम्मई डाल दे इतना साबर भाई, फालतू बात ना करूँ। हमारा आदमी ना जाए। और तई जहिया नाती जा तोर कसम हाँ, है। तो क्यों ना जाए? ना जाए, हम कहाँ जी का जाए? जाए से पहले तोका हमें लाश पर से गुजरे पड़े यार। हाँ, जा। वो तो मना, हम पता मना, मर जाए, ठीक है। आवे बाबू तो बताई, आवे। गुर्रा ने, गुर्रा ने। ठीक है। हम ना करूँ। हमें पहले क्यों तो भैया? अगर खाना, हिंसा ले गई सब। अगर खाना खा ले। अरे मार मुड़ दे, हमें क्रोध नहीं लगा, हमें तो ज्यादा ना, बड़े बाबा लगा। ये नहीं बोला बा कुछ। ई ससुरी केर हरे, जेवरी के हमरा त मारन तेल निकार के धई दे। देखत है, अगली बगली वालन के फसल लहरात या, हमारे गांड़ मरवे में लगा है। अब दरकी सरसों बेची त पूरा 4 बीघा के पूरा बाउंड्री दादा बगल हो जा, बिरिक नहीं जाए। कहूँ लगा तो नहीं दादा। तिलोकिया तई तो हमार जंघा खसक के हड्डी। कहाँ जात है मार सज बज के? जात रहे अपने दीदिया के खिचड़ी लइके। बड़कऊ अरे कहाँ गएन? नहीं गएन का बा? चली बाबा पता करी, देखी तई तो तोड़ दे दे छे तई छे। जाते जाए हम पता करब। हाँ जा पता करा, हम जात है हमरे लइके। लखर खैरवन पहुँचाएन कि नहीं पहुँचाएन, तोड़ दे दे हे। ई सारे लखर खैरा आपन आपन मेहर लइके ओलरा हन, खिचड़ी पहुँचावे के बा, इन्हन सारन के समझ में नहीं आवत। लड़ाई करे हथिन। चुप रहा हो तू, रहा जा। चुप रहा। नाश करता है अरे बाबू, खाने। अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। गड्डी रखी बने तब आके ले जाते तो मुँह फेंक दे, ले जाए अपना। गड्डी रखे बात है, पैसे नहीं अबे पैसा नहीं रहा, कहाँ से आएगी पैसे दीदी? हाँ, ई नहीं काम खातिर कमाल कमाल। पुणे पसीना। भगवान पीली होई, पिलाई, हट रे। तो फिर बोल पाई निकल दही जगन्नाथी। ए, दही जगन्नाथी चाप दे भाई, साबर भाई, हट, चल इधर, हट। खाई दे, खाना खाई के ले रे। ये दे अपन बर्तन ले जा, तू जा अपन काम ये अपन बर्तन दे मान। बैठा बाबू, भाई, आगे खुदे बताही नहीं, भाई के पहुँचा के। हाँ, चिकन बाबू, हाँ। आवत है बाबू, बताइए तू। अरे, आवत है, ले, ले, बताइए, बताइए। बैठा है। अरे गठिया जोड़ ले, गठिया। कैसे रे? तोरे लाज शरम नहीं बाटे, जेठऊ सामने बैठा है, ऐसे चाचा खोले बैठी है। ई बतावा तोहन, ढूंढी पियरी न जाए का? हम न जाए बाबू ढूंढी पियरी। हाँ, ढूंढी पियरी का जी महाभारत मचा बाटई। कैसे? यहाँ कब से ही लड़ाई करे है ने? कल बड़कवा? हाँ बाबू। भाई कैसे मुँह लटकाए बैठा है? देन से हम कहा, द पैसा, जाए दीदी के यहाँ खिचड़ी पहुँचाए आई, ते यहाँ लड़ाई झगड़ा कइलिन, पता नहीं कैसन कर यही मेहरारू हमारे घरे बांध दे हा लई आई के। सही तो है, बिचार भैया, अरे, साधारण आदमी। ए बाबू, ई बतावा। हाँ, देखा, कैसे दारू चाहिए आके पिलाई जैसे। तो यहाँ का खाने चुप रह, तोसे बात नहीं करे, तोरे नाते ना हाँ, तो हम कलान समझे ना, फालतू में नहीं बैठा है। हम साल के ठीका ले आई का, हम आइन भाई हिस्सा पूरा ले आई। ई दहिजरा के नाती हमार भतार सीधा बाटे, ये के मारे हम दबत है। का दबत है? छाती चढ़ के दाब देई हम। जहाँ तक चिहुर जाबू, अगर चक्कर छाती चढ़ जाबू हमारे। दहिजरा के नाती, बड़ा हियाँ। देखा तार सामने, हैं? ऐसे लड़का पैदा करे हा तू। अब तू कैसे हो? ए, कहाँ कैसे बियाह हो गए, तहाँ बियाह हो जाती लड़ाई झगड़ी हुआ, समझू नहीं? जब टेंशन लेके होए, तो दोनों वैसा मिलाई ही। अरे, ढूंढी पियरी के समय आ गया, तोहन के इहे हर साल के नियम है तोहन के। हम सब जानी था अगले साल हमार मरसेदू करा, ये चक्कर ही जाए। बाबा जी घंटा जाब हम, जाबे ना करब जा। हम काम सारे खाली नहीं पाई, हम कहाँ ले चले जाबे ढूंढी पियरी? हाँ? अच्छा बाबू, ये बतावा, भैया। ये बतावा, कुल खेत पैसे नहीं रखे थे, हैं? तो देने से तिनका ढूंढी पियरी भरे के? सारे काम हम करी, पैसा है रखई, तब हम कितना बर्दाश्त करी थे? ई एक दहिजरा नाती तू कैसे पैदा कैदा घूर बतन सा बैठा शांति से खाना। बोलत कुछ नहीं बाटे। मरसेदू भाई के अंदर बोल नहीं कुछ। का बोली, हमेशा लड़ाई झगड़ा पैजर तहिन रहा। देखा तो कहाँ तरह बोला। लसावर, ए, लसावर को मार हम जाइन का सब। जो पलान हाथी ऐसे मार देबे का? के? अब जनतू नहीं, मारे के नहीं, कूच देता है ऐसे रह के सब। जब सरकार बाहर खाने तो का फांसी चढ़वाई दे। फांसी नहीं, हमार फांसी चढ़वाई दे, चार दफा चिमुट जा। हम कुत्ता मनाई है। भाई, यहाँ बलबलाई गवा है। हम पाप जान भाई राम रे, ऐसा तो बढ़िया बगैर औलाद के रही तो सही। अरे बाबू, परेशान, ई कुत्ती मिल के का बताई हम बच्चे, एक बस पूरा एकदम हम आई तो नाटक करत है यहाँ का खाने लगा के मट्टी तेल फिर के मर जा, तो फंसा अरे भगवान, कहाँ है नहीं, कसम, पूरा एकदम निशान लग जाए मर के रे। चुप रहा, चुप रहा। का चुप रही? पहले ही चुप रहते। कहते हैं, नहीं बोले, ना, ना बोल पाई, ना बोल पाई। बड़का स्वभाव देख, बड़का स्वभाव इतना बढ़िया हमार भाई है ना। इतना हमारे मिलत चले, बड़ा गौची नहीं देखे, सर गौची है ये हमारे सिंह। बोल पाई ना करब दे जरना। किचाही फांदे बात। ए, का किचाही फांदे रहा थिन? अपना किचाही फांदे रहे, हमका ची बता दिया थे बढ़िया। हमेशा किचाही फांदे रहे। हाँ, चुप रहा। आती नहीं। पहुँचावा या ना पहुँचावा, या गाँव मरावा, बेइज्जती तुन्हन के होए, हमार ना होए। जा से जा गाँव में, लड़ाई दंगा खून खराबा ना करा। लई गेला तुम्हारे तोर चलता ना बबुआ गुस्सा चला गए। फालतू बात ना करो, हम हमरे बात के तोरे वैसे रहने रे। नहीं दैया रखना आती नहीं के। ई बेटा हरे ऐसे ना मनही, कुछ हमहिन के रणनीति लगाए परी। चली तो बताई। अब जौन चेत ले थे, फिर ओका काई करे थे, फूटी कौड़ी ना दे, पहुंचे यही ना पहुंचे। ए, पहुंचा खिचड़ी। तो शांत रहा, खिचड़ी पहुंचावा या ना पहुंचावा? ए बड़कवा, हाँ बाबू। बखारे में एक बोरा गेहूं रखा बा, कुल पाई खाए लेते हैं। ले जा कोनो अपने ससुरारी पहुंचाए आवा। बाबू, हमरे ससुरारी में ते भरा परा बाटे, हम नहीं दे छोटकवा पहुंचाई आवा। ए दैया नाती, का भरा बाटे? ले चल एक बोरिया पहुंचाओ गेहूं। देखा था मरतंगिन के, देखा था, देखा था। हमारे यहाँ जाना, बता बड़कऊ बतावा सन कि मुआ बाटे भरा था, हमारे यहाँ ले जाए। का? ले जा, हमारे पहुंचाइए, बहुत बताई। ले जाते, ले जा रे अपने, चल। हमारे नहीं जाए। चल के साइकिल उठा, तुरंत पहुंचावा। ना जा, ले जा, ते अपने ससुराल पहुंचा जा। ना, ना, ये भैया। ई लतमार अपने से नाश करत भाई, हम ले जा, भाई, ए। तो सहुआ इंजन का भैया। सही रे लतमारे। ए भैया, हम ले जा, भाई। एक माथे हम ए, रहा रे, ए, ई बताओ रे, ते एक चक्कर में भैया करू बेगा, हाँ? ना, ले चला पहुंचावा। हाँ। एक बोरिया गेहूं बाबू, हम जनता ही नहीं रहे कि एक बोरिया रखा बा गेहूं। लाओ। अरे ससुरा, वो वही लाठी बिठा जा। हाँ, बाबू, सही करा, भाई से देखा, अब नहीं, अरे के आई जवान देखा? हियां साइकिल निकारा, हे करा, आ हमरे बिटिया देख ले, देख ले, देख, देख, कैसे भगवान है, जैसे, जैसे लपरी कुकुर। गुड़ लागे के अरे ना बाबू, लागे, अरे मार चमड़ा के मचा दे, है दे, है हम सोचा खराब हो जाए गेहूं, पहुंचाई दी अपने नैहरे। अच्छा, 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 अच्छा। खराब हो जाए। ससुरी के हरा नहीं तो अपने नैहरे के। अब बाबू पहुंचावा, बा टुनटुना नहीं ना। बोरम भर के पहुंचावा, अब देखा टुनटुना नहीं साल भरे के त्योहार है। ए बाबू, ई गोहे खाली पड़पड़ा नहीं है। हाँ। खिचड़ी पहुंचावा, हम जना पहुंचावा, पहुंचावा, पहुंचावा। जा, जौन होई। जब गोहे पहुंचा, खिचड़ी पहुंचावा। तो का बा, अगले हफ्ते 700 रुपया दे रहे ना? हाँ, दे रहा, वही लिया आई। हाँ, दे, वही लेते अगर ना पहुंचाओ तो पैसा दे दे, तब यही पहुंचाओ ये। वो 700 और 300 अपने लगे से। इनके ओढ़ना उलत्ता नहीं भाई, कहाँ जाई? कह दे छोटकाऊ दे दे पैसवा, दे हम दे। ठीक बा, हम जाब, हमका काम करे पड़े। पैसा देवा बाबू, तब हम कम से कम 12 दिन लगाओ हुआं जाते। 12 दिन चाहिए, एक महीने लगाओ, ऐसे हाँ, मतलब। हाँ भाई, घूमे टहरे जब बिन जाब, अच्छे से हम पहुंचा चाहिए। हमरा ससुराल जाए तो ना, अरे, तो समझ में आए। 1000 लिया, दे दे। हाँ, दे। भाड़ा किराया जोड़ के दू। ऐसे ना जाई। हाँ। भैया, तैसा तो ज्यादा ए बाबू, ना करा कर। बताओ, गेहूं सही खराब हो तो पहुंचवाई दे अपने नैहरे। ओकर बाद में हो जे, पहले जौ ले जाओ पहले। अच्छा, ले जाओ। पहले ले आओ। देखा, वही खाली तुरंत ही है, पहुंचाई दे। टाइम ही है कुल।